भगवती ग्याड़ू, दुनिया के मनई उठ के गोरू भैंसी के अपने दाना पानी के चला गए, दूध डेयरी देख चला आए। अबे तक तोहर आँख ना खुलत बा, दोपहर गेल सोवत है चदरी तान के। अरे इनका देखा, इतना गरियात बोलत है तबो दाँत निपोरत हन। अगर एक आक लाठी मार देब के जान तबो हंस देई। रह जा, ट्राई करी देखी का करत हन। दहिजरे को नाती में तू खीस ना पोरत है, रह जा तोके बताई थी। अरे, एका देखा, दुई लाठी मारे के बादो हंसत है। एकर मतलब है, अगर एकर रोज दुई लाठी मारब, तबो हंसे। हाँ, हमार काम बन गया। अब इनका ना रोज सुबेरे उठ के दुई लाठी मारब, और ऐसे लड़कियां ना अपने बिटिया खातिर हेरब, जना रोज सुबेरे उठ के ना अपने मन से तू दुई लाठी मारई। आए उठबा करबा, खीस ना पोरे, पसराई रहबा। अच्छा, अच्छा, उठत ही, जात ही बाजार चाय पिए। हे देखा, अबे बाजारे ना जाई, जौन चार ठी कटइयो बान्हे है ना, जौन हम दाना पानी के है, तब जाए बाजारे चाय पिए। ठीक है, जात ही पहले उठने दाना पानी कर दिए, तब जाबे। हाँ, ठीक है, जा। हाँ। अरे, इनका देखा, अबे तक इनकर सुबेर नाई भा। अच्छा, आज मारे के भुलाए गए रहे ना, तबे नाई उठेन। रह जे तनका बताई। उठा, सुबेर होइ गया। अम्मा। का? हम जाते हैं अपने सखी खिया, उ हमको बुलाए है मेहंदी लगावे खातिर, ओकरे बहिनी बियाह पड़ा है ना। ठीक है, जा, लेकिन जल्दी चली आओ, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, जा। बिटिया तो सयान होइ गई है, यही लगन में कौनो लड़का देख ताक के अच्छे से ना शादी कर दी एकर। दहिजरू के नाती, दिन भर खटिए तोड़बा के लड़किया उड़के ढूंढबा। बिटिया सगियान हो के शादी बियाह ना करेबा। यही लगन में दुनिया शादी हो जात बा, तोहरे टेंशन ना शादी बियाह करेगी अपनी बिटिया के। अरे तई बतिये सही कहत है, काहे ना ढूंढब, ढूंढब लड़कवा। लेकिन पहिले ई बताओ, लड़कवा कैसे रहे के चाही, खेत बाड़ी केतना रहे के चाही, घर दुआर कैसे रहे के चाही और गोरू बछरू केतना रहे के चाही? घर दुआर चाहे मड़हिन रहे, खेत बाड़ी का गहने रखब, गोरू भैंस रहे चाहे ऊपर पर जाए, लेकिन लड़किया अच्छा रहे के चाही और एक हमार शर्त है। शर्त? ओ, कैसन शर्त? सुना, जैसे तोहका रोज सुबेरे हम उठ के दुई लाठी मारी थी ना, वैसे हमरा बिटिया अपने मन से रोज सुबेरे उठ के दुई लाठी मारे, चाहे लड़के गलती करे रहे चाहे नाई, चाहे जहाँ जाए, ई शर्त जरूर बताई दिहा। ठीक है, लेकिन हम जाते पहले नहाई धोई खाना खाई लेब, तब जाब ढूंढई। हाँ, ठीक है, जा। हाँ, जाते। चल तही ऐसन कविता लिखब, ऐसन कविता लिखब, काल पूरा स्टेजवा हिला देब सारे के। अब भैया जय राम। जय राम भैया, जय राम। आवा बैठा। और भैया भले हा? हाँ भैया, हम तो भले, तू भले भले हा? हाँ, हम भले रही। कहा नहीं, सुना तोरे दू लड़का है? हाँ भैया, हमें दू लड़का हन। बड़कवा लड़कवा खातिर लड़की हेरत हई, कतौ भेटाई जाए, शादी कई देई ओकर। अच्छा, अच्छा, कहत हई, हमरा एक लड़की है, ऊ खातिर एक लड़का ढूंढत हई। अगर तू कहत तोरे बड़का बेटौना सथवा शादी फिक्स कई देई। अच्छा, तोहार लड़किया का करत है? हमार लड़किया पढ़ाई लिखाई फाइनल करीन बाटे, बस वही शादी तैयारी में बाटी। अच्छा, ई बतावा, तोहार लड़कवा का करत है? अरे भैया, हमार लड़कवा मास्टर है, मास्टर। अब तत्काल में भा। तब तो बहुत अच्छी बात है, लेकिन हमरे बिटिया के सथवा शादी करबे कि नहीं? अरे काग ना करब, बस माई बेटौना ड्यूटी पर से आ जाए, एक दिन आए तो लड़किया देख ले, फिर रिश्ता मंजूर हो जाए। अच्छा, ठीक है, लेकिन हमरे घरे वाले के शर्त है। कहाँ शर्त है, बतावा? देखा भैया, तोहार बेटवा चाहे गलती करे चाहे नाहीं, लेकिन हमार बिटिया रोज सुबेरे उठ के तोहरे बेटवा के दू लाठी मारे। अब तक जात है, तुहे दू लाठी मारी। करे तही बताओ, तोरे बेटी खर्चा हमार बेटवा उठावे, खियाओ पियाओ हमार बेटवा, कैसे मारे रे लाठी हमारे बेटवा के? हे देखा भैया, उ गरमा जिन, तोहका हम ई खातिर पहले बताई दे, अगर शर्त मंजूर होई तो बियाह करा, अगर ना मंजूर होई जिन बियाह करा, हम जाई दूसर घर देखी। अच्छा, अब पूछता हुआ है, शर्त मंजूर है, एक काम कर, खसल काट आई, नाज मार खोपड़ी गरमाई होत आई। हाँ, उठ जा। जात ही। बेटवा पैदल के ही काम ना, मैं खातिर लाठी मार खाई खातिर, भाग सारे। जाई भइवा जल्दी से पंचायत में, नाहीं जितना लेट होत है ना, अगर लेट पहुँचबे सरवा हमार नकिये कट जाए, काहे से हम गाँव के मुखिया ही। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। कहो भइवा, तू के हो, कहाँ से आवत हा? हम खूंटागंज से आवत ही। हाँ, बोला, का काम है? काम यही है कि हम शादी करे खातिर लड़का ढूंढत ही। अगर तोहरे संपर्क में कतौ लड़का होई तो बताई देता। लड़का? हाँ। एक ठी भइवा लड़का हमरा तैयार भवा है, लड़की उड़की ओकरे खातिर हेरत है बियाह करे खातिर। अच्छा? हाँ। तब तो हम एक बात कही, बुरा न मनबा? अरे बोला, बोला, काहे बुरा मानब हो? अपने बेटौना के बियाहवा हमरे बिटियो सथवा कराई देता। अरे यार, ई तो बहुत खुशी वाली बात है। जब कौनो रिश्ता घरे चल के आवे, ऐसी खुशी वाली कौन बात होइ सकत है? हाँ, हाँ। चला ठीक है भइवा, जा तू घरे, कौन दिन हम फोस्टे में रहब ना, आई तहार लड़की देख लेब। अगर तहार लड़की मेरे बेटवा के पसंद आ जाए, जान रिश्ता पक्का। अरे ओकर टेंशन जिन ला तू, पसंद वाली बात जिन करा, हमार बिटिया लाखों में एक है, लाखों में एक। लेकिन एक शर्त है। शर्त? कौन शर्त है हो? शर्त यही है कि शादी होए के बाद लड़के के चाहे कौनो गलती रही चाहे नहीं, लेकिन हो सुबेरे उठ के हमार बिटिया दुई लाठी मारे ओका। अरे सारे केका देखा, ई सार का बोलत है? बतावा, अपने बेटवा के पढ़ाए लिखाए, ओकरे पीछे इतना पैसा बर्बाद करे, इतने से लइके पाल पोस के इतना बड़ा करे, मेहरारू खाते दू लाठी रोज मार खाए खातिर। अच्छा, अगर अइसन बात है, त इनकरे बिटिया के साथे शादी हम करब। देखित कौन औरत है जौन अपने मर्द के ऊपर हाथ उठावत है। कहो भइया, देखा हमरे मतवा कटा चूतिया लिखा है का? नहीं तो। हाँ, किसू चूतिया है? बिल्कुल नहीं। हाँ, हमार बेटवा कौनो लतमरुआ ना होय। चली ओकर तोहरे बिटिया के साथे शादी कराई जाई, तहार बिटिया रोज सुबेरे सुबेरे उठ के दू दू लाठी मारे। ए देखा भइवा, जवन शर्त रहा ना, वही हम शर्त बताई देहे। अगर तोका करे क होई करा, नाहीं तो हम कौनो जबरदस्ती नाहीं करत ही। यही खातिर चाहे जहाँ जाए लड़के देखे न, पहिले ई शर्त बताई देत है। हाँ, तो एक काम करा, जल्दी से हमरे आँखी के सामने से निकल ला। वैसे हमार टाइम इतना खराब करे हा, अब हाँ लाठी ओठी निकाल के मारब, तो अच्छा हो जाबा, जान ला। अच्छा ठीक है, ठीक है, जात ही। हाँ, हट ला, हट ला। न्याय का इतना देर वैसे होता है पंचायत में जाए के, जाए जल्दी। हे बाबू हो। का हुआ बेटवा? ये जौन रिश्ता लेके आए रहन ना, इनकरे बिटिया के साथे हम शादी करबे। ससुर नहीं के तू पगलाए के बा का? सुना नहीं का कहत रहे ना? हाँ, हम सब सुने हा। ओ यही कहना कि शादी होए के बाद उनकर बिटिया रोज सुबेरे हमका दू लाठी मारे ना। हाँ, तो ससुरवा तू अपने मेहरारू खाते मार खाए खातिर बियाह करवासा है। हे देखा बाबू, तू जौने समझा। अरे सरवा टोका हमरन घर पैदा होए के रहा रे नामर्द बन के। अरे तो बाबू, अगर ओसे हम बियाहवा ना करबे, तो बियाह ही ना करे, तू कुंवारे रह जाए। ससुर, तू सब तो ठेका ले ले है, हाँ? सब नहिया देते हैं तो का तू मार खाए खातिर सधान, हाँ? दुनिया के पंचायत सारे हम पेल के बहा देते हैं, तू सारे हमरे बेटवा हक न लायक निकल के बा, हाँ? और सारे लखट का हुए, हाँ? भाग सारे अंदर, ई शादी ओदी होए ना, हमका रिश्ता मंजूर नहीं है। ए, सुना बाबू, हमरो बतिया सुने जा। हाँ, बोल। देखा, अगर हम शादी करब तो उही लड़की से करब, नाहीं तो केहू से ना करब। अच्छा, जब सारे तोका अपने मनई करके आए, जा सारे अकेले शादी कर ले, हमरे से शादी लायक नहीं आए और हमसे जैसे मतलब नहीं आए। जा कोने वाला कोठी ले ले, तो टाटी उटा सब अलग हो जाए। वहीं दुनों परानी रहे, रोज दू दू लाठी मार खाए। सारे मर्द हो, तू नामर्द वाली काम करता। तू आए सारे तोर जिंदगी पे, तू पूरा गांव भर में नाक कटावता और कुछ ना है। चूतिया कटाव के सारे। हे भगवान, हे प्रभु, अगर तू हमार शादी वही लड़की के साथे कराए देहा ना, दुई लाठी मारे के तो बहुत दूर, अगर उ हमसे ऊंची आवाज में बातों तक न करे ना, तो हम तोहरे नाम से अपने गाल पे दू झापड़ खींच खींच मारब और यही जगह पे हमार मनोकामना पूर करा भगवान, पूर करा। केस रे? तै केस यहाँ हाथ जोड़ खड़ा है? अरे अम्मी, कुछ ना आई, एक जने देखुआर आए रहन है, उनकरे बिटिया के शादी ना होत बाटे। उनकरे बिटिया के शर्त है कि जे हमसे शादी करे ना, ओकर रोज सुबेरे उठते मान दुई लाठी मारब और हम वही लड़की से शादी करवाई ही। लेकिन अम्मी बाबू मानत ना हन बियाह करे के। का रे भगवती गाड़े, तू एकदम पगला गया का रे? रोज सुबेरे उठ के अपने मेहरारू खातिर दुई लाठी मार खवइया का तई? हे देख अम्मी, अगर हम बियाह करब तो ही लड़की से करब, नाहीं तो केहू से ना करबई। अम्मी तई त हमार महतारी है, तई त कुछ समझा कर, बाबू के समझाऊ। हे देख, उनका हम कुछ समझाम जे ना पाऊ, हम उनकरे पीछे आयो, हमरे पीछे ना आए। अगर हम कुछ बीच में बोलबे तो हम मार और खाई जाबे। खाली तू दुनिया अपन बाप को समझा। लेकिन अम्मी। लेकिन लेकिन कुछ ना है, हट हमको जाए दे। जा अम्मी जा, तू महतारी होई कैसे करत हू? केहू जिन देत जा साथ हमार, हम अकेले शादी कर लेबई। भियाने जाए थे लड़की देख के आई थी। जात ही देखुआरी करे, अम्मी गोड़वा छुए जाई का? अरे मोरी मारी, ई तो घुर और कैसे नहीं लखत बाटे, के जाए करे लगे? हटा जाए। ये भगवती गाड़ा कहाँ जाता है? हे छोटकऊ भैया, हे। अच्छा, बोधाई घर कवन है? बोधाई घर भैया? हाँ। ऐसे रास्ता पकड़ चला जा, दुइ घर के बाद उन्हन घर आए। अच्छा, ठीक है भैया, धन्यवाद। कोनो बात नहीं, जा। हे चाची। का भैया? अच्छा, एक बात बतावा, बोधाई घर कवन है? इहे ही है बेटवा। इहे ही है? हाँ। लड़कवा बड़ा निक है, देखे ताके में सीधा लागत है, हमरे बिट्टी लाए बा, लेकिन जब हमार शर्तिये मंजूर करे तब तो। हाँ, कवन कमवा है बेटवा? सुने उनकरे एक बिटिया है और ओकर शादी करे खातिर लड़के हेरत हैं। हाँ, हाँ, हेरत हैं। वही खातिर हम आए नहीं। अच्छा, आ बैठा। ठीक है। हाँ, बैठ के बात कइ जाए। लेकिन बेटवा, एक ही शर्त है। हाँ चाची, तू शांत रहा, हमका पता है कौन शर्त है। रोज सुबेरे उठते मानो दुइ लाठी मरही ने, दुइ ना, उनके कहि दू चार मार लेही। पहले एक दाईं उनका देखाइ द। अच्छा, देखबा? हाँ, देखावा। ठीक है, बुलावत ही। बिटीवा, ए बिटीवा। बोलावा, हमहू तो देखी कैसन लड़की है जौन रोज सुबेरे दुइ लाठी मारे खातिर उतावली भई है। बिटीवा, अरे अउबे बहरवा, का करता है घरा में? लड़की हमका एकदम पसंद है, हम करब एसे शादी। तोका शर्त पता है ना, बाद में एहमुर ओहमुर जिन करया। हाँ, हमका शर्त पता है ना, हम एहमुर ओहमुर करब ना कराउब। बस तू दिन बार रखा, हम जाते ही घरे शादी की तैयारी करी। ठीक है, जा पंडित जी से पूछ बताउब हम। हाँ, ठीक है। हाँ। जात ही सासू माँ, अब तो तू हमार सासू अम्मा भऊ। हाँ, हाँ, ठीक है बेटवा, जा खुश रहा। ठीक बा। हाँ। बिटिया, जा तू अपन काम करा। लड़कियो बड़ा मस्त मिला है, जना शर्तियो मान ले। अब जा पंडित जी से पूछ के दिन तारीख उनसे से बताइ दे। यार, का बताई, महतारी बाप से अलग होए के बाद सरवा मनई नाय लागत बाटे। लेकिन एक दिन सबके पता चलाए के रहबई कि हम ना मर्द ही तो मर्द ही। हैं? केकर फोन आवत बाटे? अरे, ये तो हमरे सासू अम्मा ही। हेलो। हेलो, हाँ दामाद जी, शादी की सारी तैयारी कर ली नहीं, भियाने बारात लेके आवा। अच्छा? हाँ। ठीक है सासू अम्मा, हम भियाने बारात लेके पहुँचत ही, तू तैयारी वैयारी करे रहा। हाँ ठीक है, लेकिन ज्यादा बाराती जिन लिया के आया ना। ठीक है, तू रच्चू टेंशन जिन ला, हम ज्यादा बाराती ना लिया के आऊ। हाँ, काहे से जानता यह दामाद जी, हाली ताजुब करत ही। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा। हाँ, ठीक है। ठीक है, नमस्ते। हाँ, नमस्ते। हमरे सासू अम्मा त पूरा तैयारी कइ ली नहीं, ऐसे करी, अब हमहू तैयारी शुरू कइ देई, काहे से भियाने बारात लइ जाए के है। हाँ, अपने पूरे दोस्तन के लगे फोन कइके बताइ देते, भियान बाराते चले के है। तो विशाल भाई कॉल किहे बाटेन, बहुत दिन बाद याद किहेन, रह के देखी तो का बात है। हेलो, हाँ विशाल भाई। हाँ तो भाई, ये का हाल है हो? ठीक है यार भाई, यार बहुत दिन बाद याद किहा। अरे भाई साहब, तोका सबका नहीं याद करब यार, कल हमार शादी है, बराते चले गए, ठीक है? हाँ यार बिल्कुल भैया, तोहरे बराते ना चलब तो केकरे बराते चलब? हाँ सही है भैया, चला ठीक है भैया, और सबके लगे फोन लगाए के बताए दे, काहे से कले बरतिये जाए ना। चला ठीक है भैया। हाँ, समय कम है, जनते ही है। हाँ। ठीक। यार विशाल भाई तो यार बहुत जल्दी शादी फान लेन आपन। चला कौनो बात ना है, हमहू जाए तैयारी उयारी आपन करी, कल चले के है बराते। एकर रखब, बाद में पढ़ब। और सबके लगे फोन लगाए के बताई दीते। केकर फोन आवत बा? अरे, ई तो विशाल भाई हैं। हाँ विशाल भाई। हाँ, बलराम भैया, कहाँ बाटा हो? अरे, जात रहे बाजार यार भैया। अच्छा, बाजारे जाता है? हाँ, हाँ। कल चले के है बराते, हम बियाह आपन फान ले। बराते? चला यार, ठीक बा यार, भैया जना बता जा यार, जाते ही मार्केट में से कपड़ा बढ़िया बढ़िया खरीद लेब। हाँ, हाँ, सही है बलराम भैया, जा खरीद ले बढ़िया से, बिहान चले के बाटे, ठीक है? ठीक, ठीक, ठीक बा भैया। ठीक है। सबको फोन कई कई तो बताई दी नहीं। अब ऐसे करी, जाई डोली ओली वाले कह देते और बाजा उजा वाले के जाई सहेज देई, बिहान बराते चले के है। हाँ। कहो करियऊ बाटे हो? करियऊ? ए, कहाँ चला गया यार? अरे बाटी रे बबुआ, अपने घरइ मा ही रे, मरि नाई गए ही रे, जियत है रे, बस खाना खाए सुरती खाए जात है रे। अच्छा तई आपन बताओ, तई के इतनी रतिया काहे रे? अरे एका सारे के देखा, ई कैसन हमका रेरिया रेरिया बोलत है। रहि जाता हूँ पूछी त, कहो करियऊ भइये, केस तू हमका रेरिया रेरिया बोलत हा हो? अरे नाहीं रे बबुआ, हम तोका प्रेम से बोलत है रे, हमार इहे भसवई है रे। अच्छा अच्छा, तोहार इहे भसवई है? हाँ रे। अच्छा ठीक है। अच्छा ई बताओ रे बबुआ, तै कौने काम से हमरे हियाँ आई है रे? अरे यार भइया, कल हमार बारात जाए, कल तोका सबको डोली ले चले के है, लेके आवे के है, खाली है ना? अरे हाँ रे बबुआ, खाली यही रे, लेकिन तै कुछ बियाना उआना दई दे रे। बियाना? मतलब? मतलब कि इहे रे बबुआ, तै नोट पानी कुछ अजुवई दई दे रे बबुआ। अच्छा, ठीक है, ला। अरे रे बबुआ, तै एका मटिया म खन के निचवा गाड़े रहे का रे? ई का वा रे बबुआ? अरे यार, पैसा है, गाड़े ना रहे है। आज से तोका बयाना देत ही, बियान आया ना, कड़ी कड़ी नोट देबई। नाहीं रे बबुआ, अगर देख दूसर होय, दूसर दई दे रे एका लइके रे बबुआ। अरे नाहीं यार भाई, अब नाहीं बाटे। अच्छा नाहीं रे बबुआ, चल ठीक है रे, हम चलाई लेब अगर चल जाए रे, अगर ना चले रे बबुआ, हम बियान तोहरे हियाँ अउबई करब रे, बदल देहे रे एका तई रे। हाँ ठीक है। अरे हाँ ठीक है रे बबुआ, हमहू उहे कब्बे से कहत है रे, जा तै अपने घरे खाना पीना खाए के सोइ जा रे बबुआ, जिन अपनइ नींद खराब कर, जिन हमरइ नींद खराब कर रे बबुआ, बिहान सुबेरे होत हम तोहरे हियाँ पहुँच जाब रे बबुआ, अब तै जा रे बबुआ। ठीक। कहो हो, अबे तक तू निपोर लगाया है, बियाह सजाए होता, जब बियाह बीत गया तब। अरे दादा, का गरमात है, करत तही। हाँ, जल्दी जल्दी करा। ठीक है, ठीक है। नाहीं पता लाग बारात आई गई, तोहर काम ही न फाइनल भराई, तब तो सरवा का मार नाक कट जाए। अरे नदिग्याड़े, अबे तक तै ही रउरियात है, बजारे ना जाए बा। थरिया परतिया कब आए? तिलकवा पर अच्छा अपने गाड़ी में चढ़उबा। जा कहीं। जा। भैया जल्दी जल्दी तू करा। ठीक है, ठीक है। अरे दीदी आई गयो। हाँ भौजी आई गए। का रे भौजी, लड़के के शर्ती मंजूर है कि नहीं? हाँ, हाँ दीदी, लड़के के शर्ती मंजूर है। कहे है तोहर बिटिया दुइ लाठी ना है, हमका रोज चार लाठी मारे। ऐसे? हाँ। तब तो ठीक है। हाँ, तू चला घर में पानी उनी पिया, हम कुछ काम करके आवत ही ना। चलो ठीक है। हाँ, ठीक है। हे भगवान, हमरे एक्के बेटवा है, हम ओकर बरातो ना भी देखे पावत ही। एक दाईं अपने बाबू कह देई का बरतिया चले के? नाही, नाही, जाए द्या। अब वहीं सबके सामने डांट देही, बेइज्जती हो जाए, का मतलब निकले? हे अम्मी, तै तो हमार महतारी है ना, तहिन कुछ ठीक ठाक दे कि तहूँ बाबू के ना ऐसने मुँह फुलाए है। हाँ, हाँ बेटवा। नाही, नाही, जब तक तार बाबू कुछ कहिए तब तक हम कुछ ना कह सकित बेटवा। देखत ह, एक्के ठेन के बेटवा है, तबो महतारी बाप मुँह फुलाए खड़ा है। जाइत रच के एकरे महतारी के समझाइत, के जान टीकिन टाक दे। अरे बहिनी, तोहरे एक ही बेटवा है, कम से कम तू जौन है टीक टाक दे, बरतिये सौक से विदा कइ दे। चला आवा, चला, चला। रुका बहनी, सुपो लेता ही आवत। हाँ, चला। हाँ, केस काका बरतिये ना जात हैं, का बात है? रह जाए पूछी त। का हो काका, तू न चलबा का बरतिये में? आए राजू, एकदम पागल है का? के जा सारे केकरे बराती में अपन बेइज्जती करावे? ई साला जौने लड़की शादी करता है ना, रोज सुबेरे उठते ही मार दू दू लाठी मारे। बतिये सही कहत हा काका, लेकिन तू बाप है, तोहका चले के चाही। अरे उ तो हमहू पता है, हमार बेटवा है। अगर ई साला हमका एक आखर आज कहे होत, बाबू तोहका बराते चलइ के है, बेटवा हम खुशी खुशी बराते जाए, लेकिन साला इतना हरामी है, आज हमें एक आखर पूछबे नहीं करे, बाबू तोहका बराते चलइ के है। चला कौनो बात ना है काका, न जाबा त हम जात ही। हाँ, हाँ, जा। बतिये ढंग सही कहते हैं। हमार बेटवा है, हमका बराते जाए ले रहा है। चला ठीक है, ना जाते ही बराते छोड़ा, चलते हुई खुशी में ही नाच ले। का हो काका, अकेले ही अकेल जुटा है? अरे सारे बराती नहीं गया, ये भाग सारे बराते। अब वहाँ गाड़ी मोटर छूट जाए, रोज मुँह बनाई भाग जाबा घरे। कैसे छूट जाए बाबा, डोलिये यहीं पड़ी है। हाँ, एक काम कर, भाग जा, भाग, भाग, भाग। अरे सरवा, जो देख ले, हमार बेइज्जती होइ गई। बेटवा, अब तोका टीक टाक दे, अब बारात लग गया। ठीक है अम्मी। हे, रुकत जा। भैया रे, तू सब बाजा वाजा वाले के लिया के चला ना, गाड़ी में बैठा, बारात निकाला, ठीक है? और भैया, तू जा डोली वाले के लिया के आवा। ठीक है भैया। कहाँ गए डोलिया वाले? दिखाते ना बाटन। अच्छा, वाह, बैठे हैं, रही बुलाई के लाई तो। का रे करियवा, तै बड़ा गेंधात है रे। आज तै नहाए के नाई आए रहे का रे? नाहे रे बबुआ, नहान रहे रे, सबने कहीं नहान रहे रे। तबहु तै गेंधात है, एकदम बदबू मारत है रे। अरे रे बबुआ, आज सुबेरवा चला गए रहे बकुली फंसावे रे। अच्छा रे। कहो डोली वाले हो, तू सब हियाँ बैठा, डोलिया के ले चले, दुल्हा के पर जाए। अरे केसरो बात है रे बबुआ, चलत ही रे। हाँ, चला। बैठा बेटा डोली में, बारात लग गया। ठीक है अम्मी। खुश रहा, खुश रहा और अच्छे जाया। ठीक बा। कहो हर्ष, तू का खड़ा होके लखता हो? एमे बैठवासा है का? तुम मार के देखो, वही गाड़ी खड़ी हो ठेलिए वाला, जाए कोई बैठ जा। ठीक है भैया, जाता ही। हे भगवान, हमार बेटवा सही सलामत पतोह लिया चला आवे घरे। ए भौजी, ए बारात आइ गई। अच्छा, बारात आइ गई? हाँ, हम जाते ही बरातिन कोरी। हाँ, ठीक है, जा तू। त देख ग्यारू, इधर उधर टहरत आ, बारात आइ गई, जाके देखे कि नाहीं? अरे बारात है, आवे दे, दुआरे तक बारात है, जब दुआरे आ देख ले। अच्छा, ठीक है। दीदी। का भौजी? बरतिया आइ गई, जा थार परात लेके आवा। ठीक बा, ला। हाँ। अरे दामाद जी, अब उतर जावा, दुआरे पहुँच जा। अरे ऐसे कैसे उतर जाएंगे दामाद जी? तब कैसे उतरिहैं? अरे थार ओर छोड़बा तबे तो उतरिहैं। का खड़े खड़े रखा था, जा जल्दी लेके आवा छोरी। हाँ, हाँ, लेके आवा। दीदी, जा लेके आवा जल्दी। ठीक है। ये सारे नशा खाए खाए आए यहाँ का? है, छोड़ा जाए, जा। ससुरो नहीं कि जा पहले ओकर रख के आवा तब नाचा, इस तो ऐसे जगह ना आई अच्छी न्यारी के। दीदी, रंगनवा लगावा। भौजी रे, रंगनवा लगाई दी। अच्छा, लगाइ दू रंगनवा, उठावा अब। ठीक है। अरे भौजी, बिटिया बिदे करतउ चार आखर रोए देतू न, तोरे तरह से असुइये नाहीं गिरत बा। अरे दीदी, हमरे रोवे नाहीं आवत। चला वहीं डोलिया के लगे, तोहार भैया रोए देइहैं चार आखर। चला ठीक बा। हाँ, ठीक है। हे, काउ लखत आ हो, बिटिया बिदा होता है, चार आखर रोइन देता। का रे, अब हम रोई? नाही तब के रोए, तू जनते ही हमरे रोवे नाहीं आवत। अरे मोरे बाबू। अरे, ई कौन रोवाई है? एकरे भगवती गढ़ ढंग से रोवाऊ ना आवत। आ जाए त कम से कम रोवत त है। बस करा, बस करा भैया, रोवा जिन, ना नटइया फाट जाए। और चल उनके साथ बैठवा, बिदा करा। ठीक है, दामाद जी बैठा, अंदर बैठा। चला। आराम से बैठू। अने लोटो पकड़ा। बिटिया, सब कुछ भुला जाओ, लेकिन रोज चार लाठी दामाद जी के मारब जिन भुलाओ। हाँ अम्मी, तू टेंशन जिन ला, हम रोज सवेरे उठ के इनका चार लाठी मारब। ठीक है बिटिया। भैया, लग जात जा। भौजी रे, चल अंदर। तू चला दीदी, हम आवत ही। ठीक है। चला। सुना, जितना सर सामान छितरान है ना, सब एक लाइन कराई दिया। ठीक है। हाँ, हमका लावा लोटवा। हे भगवान, हमका कौनो तरीका बतावा भगवान, ताकि हम अपने मेहरारू के हाथे से चार लाठी मार खाए से बच जाई। का करी? हाँ, ये सारे न इतना धीरे धीरे लेके चलते हैं, का बताई, का जानी कब पहुँचब हम सब। रह जात बताई था। रुक सारे, रोक डोली। अरे रे, ई तो सरवा कैसे बोलत बा रे? इतना लगन कई डाले, कौनो ऐसन बोले नाय रे। हमका लागत एकदम बेवड़ा है का रे? नीचे रख डोली। इधर आओ सारे, तोका सबको बताई था। अरे मोरी माई, कहरवन का औरत के धीरे धीरे चले लागन, इनकरे इतना गुस्सा है, उन्हन के डांटे लागन। अब बहरवा गहन, देखा का करत हन। हे यार भैया, हमका माफ कर दिया भाई साहेब, जौन तोहका सबको बोले है। यार भैया, हमरे जिंदगी के सवाल है भैया, हम तोहका सबके नाय बिगड़त ही, हम तोहका सबके बिगड़ के अपने मेहरारू के डरवावत ही। काहे से कि ने, ये हमका जौन मेहरारू मिली बाटे, रोज सुबेरे उठते मान हमका चार लाठी मारे। अब हमार इज्जत भैया तोहरे सब हाथे में बाटे, बचाए ले। अरे हे रे हे, देखत है ओका, अगिया के न्याय अबले गरमान रहन, अबहीं देखत है, पनिया के न्याय ठंडा ये खुदई रे। जाए दे रे, एकर मजबूरी है रे, ना त इनका कब्बई पेल दे होइत रे। सही कहत है रे तई, अब कितना झेली लीन है, थोड़ सा और झेल ले भाई। ठीक है रे। यार भैया, अगर हम तोका सबके डांटू और देत ना, बुरा जिन मानत जाया। ठीक है रे बबुआ, खाली डटबई के हे, मारे जिन लागे रे। अरे नाही यार, उतना ज्यादा थोड़ी करबई। चल ठीक है रे। हाँ चला भैया, आओ सारे निके, आओ, चल। ढंग से लेके चला जाए। ठीक है भैया। देखा, ये सारन डोलिये हिलावत हिलावत लइके चलते हैं। रह जाता हूँ, अब की दाएं सारन को मारिन दे, तबे सुधरी ही। हे, रोक सारे डोली। अब का भाई एकर सारे के? सारे तू सब ढंग से ना ले चल पावत हत गया। रह जा, तोहका सबको बताई था। ठीक, चले, चले, अब की दाएं, ठीक है? नहीं, मारी डालब सारे नहीं के तोका सबके, मारी डालब ससुर। अरे मोरी माई, एक बार त गएन उन्हन के डांटेन गरियाएन, दुसरकी बार उन्हन रच के डोली का हिलाए दिहन, उन्हन के जाके सीधे मारे लागेन। अरे बाप रे, इतना गुस्सा हम तो पहली बार देखत ही। चल सारे जल्दी, और अब डोली हिले के ना चाही। कहो भैया, हम तो सुने तोरे लड़के काल बारात गए ही। हाँ, हाँ भैया, तू एकदम सही सुना है। तू ना गया का? नहीं, नहीं, हम नहीं गए। अरे भैया, हम तो ये सुने ना, तोहार लड़कवा ना मर्द है, और जो लड़की फतवा फदी होता है ना, वो रोज सुबह उठ के दुइ लाठी मारे। अरे भैया, तब हम बरतिया ना गए यार। अब भाई अगर हुआँ जाए, ऊ बेइज्जती होत, का मतलब निकलत है? हाँ। अच्छा, ये सब बात छोड़ा तू। हाँ, तू सही कहत है। अच्छा, ये बताओ, तोरे मलकिनी कैसे ही हो? एकदम भले बाटे। अच्छा, अच्छा। हे रे हे चाची, आइ के आपन पतोहिया उतरबी रे कि तोर पतोहिया खुदे कूद जाए रे? हाँ, हाँ, उतारत ही। हाँ, हाँ रे चाची, जल्दी उतार रे, हमका लगने जाए का है रे। ए, कान खोल के सुन लू, अगर डोली क हाथ लगाउ, तोर हाथ कलम कइ देब, जान लू। अरे राजू, नहीं दुल्हन दुआरे आ गया का, भगा देबा का? चुप मार के उतरवावा। हाँ, हाँ, उतरवावत ही यार। ए, सुन रे, जा उतार, और उतारे के बाद लगे के जाए जिन, जान ले। हाँ, हाँ, ठीक है। उतरि आवा दुलहिन। देखा हरामजादी, देखा, इतना महंगा नौछी खरीद के लइके आई ही और एके घेरावत के चलत बाटे। ई इतना फुहर मेहरारू हमका मिल गई बाटे, एके संभार के ना चल पावत बाटे। रह जात हूँ। अरे मोरी माई, इनकरे इतना गुस्सा है, रस के नौछिए घेरे लाग, ओका फारिन डायन। हट, का लखत है रे? चल अंदर। हे, जब ओका उतार दीन है, अंदरवा कहाँ लिया जाते है रे? छोड़, ओकरे हाथ गोड़ खुले, अपने आप चली जाए। जा सारे, तोका रोकत रहे बेटवा, बियाह जिन करा। अब कइ लीन है, रोज दू दू लाठी मार खाया, तब रोया। चला ठीक है भैया, अब हम जाते घरे। हाँ, हाँ, ठीक है भैया, जा, जय राम। जय राम। हे भगवान, सुबेर होबे न करे तबहु, नाहीं तो सुबेरे उठते मान हमका चार लाठी मारे, का इज्जत रह जाए हमार। हे भगवान, ई रतिया बितबे न करे, नाहीं सबेरवे इनका कैसे हम चार लाठी मारब। चार लाठी के बातें छोड़ा, अगर दुइयो लाठी मार देहे ना, तो ये तो हमें खुदे ही मार देही, इतना गुस्सा हन। ई तो सबेर होइ गया। चार लाठी मारी कि ना मारी? नाही, नाही, अगर एक्कौ लाठी मार देबे ना, ये तो हमें जान से मार देही। इतना गुस्सा हन। जाई नहाई धोई। अरे, ई तो 8 बज गया। इतना सुबेर होइ गवा, अबे तक हमका ई चार लाठी मारेस नाय। लागत है लठिया लावे गई है का? लावे दे। हे भगवान, हमका चार लाठी मारे से बचाया, जौन मनता माने ही हम ओका पूरा करब जरूर। अब तो ससुरी के 10 बज गए, लेकिन तबहु ना आयस मारिस। हमका जनाता है मारे न का। जाए दे, चलत ही सो जाए। आवत बा का, रह जात हूँ, फिर एक दाईं डेरवाई देई, नाहीं त पता लगा कि मारिन देत हूँ। उठबे ना रे का? हैं? ते साले कैसे हमका कहे उठे के रे? हाँ? ते उठे के कैसे कहे? हमार जब मन कहे तब हम उठब, तै काहे बोले उठे के? हाँ? ससुर नहीं के, आज के बाद अगर उठे के बोला ना तो बहुत मार मारब। हट साला। अरे मोरी माई हो, जब इनकर मुँह इनका उठे खातिर कहि दियस, ओका इतना झापड़ मारेन, अगर हम उठाए होइत, हमार का हाल करते। अच्छा, तू आइयो, आवा फिर चार लाठी मारा। अरे, का सोचत हू? आवा मारा, जल्दी से जाए, हमहू दतुन पानी करी। नाही, नाही, हम ना मारब। तू हमार पति अहा ना, पति के ऊपर हाथ ना छोड़े के चाही। अच्छा, न मारबू फिर? नाही। चला फिर ठीक है, हमहू जाए नहाई धोई। हाँ, जा। अरे मोरी माई, इनकरे इतना गुस्सा है, इनका मारे के त दूर, इनसे जुबानो ना लड़ाई सकित हम। हे भगवान, हमार शादी तू यह लड़की से कराए देहा और हम चार लाठी मार खाए से बचिउ गए। भगवान, तू हमार मनता पूर कइ देहा। अब ला हम तोहरे नाम से अपने गाल दुई झापड़ मारत ही। जय हो भगवान। हे सुनत हा हो? हाँ, बोला। इतना दिन बिटिया के बियाह बीते भा, गया ना एको दिन हाल खबर ले। हाँ, बतिया तू सही कहत हऊ, गए नाय बेटा के। सही नाई, चुप मार के चला जा, जा हाल खबर लेके चला आवा। और वैसे पता कइ ले, हमार बिटिया रोज सुबेरे दमाद जी के चार लाठी मारत है कि नाई? ठीक है, जात ही। हाँ, जा। हमका त पूरा विश्वास आए, हमार बिटिया हमरे की नाई बा, चार लाठी दमाद जी के रोज मारत जरूर ही होए। अरे ससुर जी, तो प्रणाम। खुश रहा, खुश रहा। तोहरे माई बाबू कहाँ हैं, ना देखात हैं? हमरे अम्मी और बाबू? हाँ। वो गए हैं भैंस देखे, एक खरीदवासा है ना। अच्छा, अच्छा। और हमार बिटिया कहाँ बा, नाई देखात बाटे? तोहार बिटिया अंदर बाटे। अंदर बाटे? हाँ। केस अंदर बाटे? अबे तक बहरे ना निकलते का? अरे नाही राजू, वो हमसे बिना पूछे बहरे निकल सकत हन? बिना हमसे पूछे खाना तक नाई खाते, निकले तो बहुत दूर की बात है। अच्छा। हाँ। वही से मिले आए रहे, सोचे ढेर दिन होइ गवा, चली हाल चाल ले आई। अच्छा, ओसी मिले आई है? हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, रह जा, जाते हैं अंदर, रोज भेजी थे। ठीक है। ला तबले बैठे। हाँ, हाँ, ले आओ। हे रे। हाँ? जा, तोरे बाबू आए हैं, बुलावत बाटे, सुन ले। हाँ, जात ही। जा। गई नहीं। रह जा, खिड़की से झांकी तब देखी ये बाप बिटिया का बतलात है। और बाबू, भले हा? हाँ, हम भले, तू भले बिटिया? हाँ, हम भले ही। और सब कैसे चलत बा? सब अच्छा चलता है बाबू, घर दुआर, सास ससुर सब अच्छा हैं। अरे, हमार कहे के मतलब, दमाद जी सुबेरा नाश्तो देत है कि नहीं? नाश्ता? अरे भगवान रे, हमार कहे के मतलब ई है कि रोज सुबेरे उठ के दमाद जी चार लाठी मारत है कि नहीं? अरे बाबू, दमाद जी ठीक हैं तोहार। हाँ? अरे हम का पूछत है, ते का बतावत है? हम पूछत ही, दमाद जी के रोज सुबेरे उठ उठ मारत है कि नहीं चार चार लाठी? अरे बाबू, तोरे हाथ जोड़ते, तोरे गोड़े गिरता ही ना, ई सब बात जिन पूछा, और कुछ बात कइ ले ना, नहीं केउ सुनत होई ना, तो अबहीं तोहार और हमार दुर्गति ही कइ देही। अच्छा। हाँ। तब जा दमाद जी के भेज। अच्छा, हाँ, ठीक है। अरे मोरी माई रे, आवत बाटे। हे सुनता हो? हाँ। जा बाबू दुआरा बुलावत हन। अच्छा, बुलावत बाटेन? हाँ। रुका, जाते हैं। का बा ससुर जी? दमाद जी, कहत ही, अरे राजू, का तू घोर पियाई दिहा हमरे बिटियो के, जवन तोका रोज सुबेरे उठ के चार लाठी नाहीं मारत। अरे ससुर जी सुना, केहू गुलामी न करे के चाही हमरी जैसा, जवन अपने मेहरारू के न संभार पावे, उ मर्द कैसा? अच्छा, लेकिन कौन टैबलेट खियाए राजू, हमको बताई दे। अच्छा, सुना ससुर जी, अबे हमार नया नया है ना, ई खातिर हम संभाल लेंगे। अब तोहार पुरान होई के बाटे ना संभरे। का मतलब? मतलब कि ससुर जी, जैसे कोहार बर्तन बनवत है ना, जब तक कच्ची रहत है, ओका चाहे जाए दाएं खोद बनवत है ना, और जब पाक जात है, ओका अगर खोवत है ना और बनवत है ना, तो चिटिक जात है। ई खातिर अब तोहार पक्की होई के बाटे ना बने। अच्छा। हाँ। चला ठीक है दमाद जी, अब चलते ही अपने घरे हम। हाँ, हाँ, ठीक है ससुर जी। हाँ। प्रणाम। खुश रहा, खुश रहा।